खोटे खत्ती, हाँ। आ हमरे दुनो जने चलते ना, आ खोट लेवतिन बेथुआ, हाँ। काम हमरे लोग उठ के 4 बजे करत है, हाँ, लेकिन हमरे लोग सूते नाहीं गए कुंभकर्ण के नींद लेवे, हाँ। हम जानत है, हाँ, हम जानत है बड़के जीजी कुंभकर्ण के नींद लिए होइहैं, हाँ। उन्हें तो उठावे लागत है जैसे कि कुंभकर्ण के उठावत हैं दादा। अरे भला भाई दखिनहा, तुहू एकदम भर के रहतू दादा। आ चुप रहतू, जानबे करतू बड़के जीजी कुल चीज पता रहत है। कौने खेत म काव बाटे, कौने खेत म काव बाटे, हाँ? इही नाते तो बड़के जीजी बुलाई थे हम, हाँ? आ चुप रहतू, आ तोहर बतिया सुन के हम बड़के जीजी बुरा ना लगे जाए दादा। अच्छा ठीक बाटे ललका जीजी, तू कहत हो ना तब चुप हई। राम जाने बड़के जीजी के ऊपर इतना तेज पितकोप चढ़त है कि का बताई हम, हाँ? अब चला देखी बड़के जीजी का करत हैं दादा। हाँ? अब देखा तू ललका जीजी, देखा तू, ई नाते तो मना करत रहे बड़के जीजी घरे ना आवा करे, देखा तू, हमें लोग के बुलाए के, आ ये खर्राटा लाए के सुआवत है ये। भतार काटा नहीं का बड़के जीजी मोटका भाई से हटाई नहीं। हमेशा लेट करती कौनो ना कौनो काम में, कौनो भी काम जो करे जाई हमें लोग खुशी मन से, तो हमेशा लेट करके मूड खराब कर देती हमें लोग के, हाँ। ये बड़के जीजी, बड़के जीजी हो, चलबू बेथुआ खोटे हमें लोग के सतवा कि नाई, कि जाई हमें लोग बताओ? ये बड़की जीजी, बड़की जीजी हो। राम जाने भगवान जाने ललका जीजी, तोहरे वजह से कुल लेट होत बाटे, हाँ। तू ही कहत हू हमेशा, चला बड़के जीजी के बुलाइ ली, चला बड़के जीजी के बुलाइ ली, हाँ, नहीं का? हम तो कहत रहे दुनो जने चलते, उखाड़ के लइके चली आवती ना, हाँ। काट वाट के उबाल देते ना, छौंक देते बेथुआ, हाँ। लेकिन राम जाने तुहे ना देर करे, तुहू नीक लागत है, हाँ, बड़की जीजी नीक लागत है। ई नाई के जल्दी जल्दी चली और उखाड़ उखाड़ के लइ आई, हाँ, और कामो तो बहुत बाटे घर, उहो तो करे जरूरी बाटे जीजी। या बड़के जीजी, उठत हो कि नाई कि जाई हमरे लोग, हाँ? और नहीं तो कहत रही बड़के जीजी कि हम लोग कहूँ जाऊ बेथुआ तो खोटे तो हम लोग बुलाई लियो, हाँ, ई नाते बुलावे आए रही ने। हाँ, हम जान ना रे बड़के जीजी तो खर्राटा मार के सोइहैं दादा, कुंभकर्ण भे हैं एकदम, हाँ? नहीं का हम जानते तो आइबे नहीं करती तो दई हो। अपने कहत रही बड़के जीजी, आइ जाओ हम लोग बुलाई लियो, हम लोग चल जाए बेथुआ खोटे तोहरे लोग के सतवा, और खूब मजा आई, हमरे तीनों जने जल्दी जल्दी खोट के लेके आए जावा जाई, हाँ, ई नाते बुलावे आए रहन दादा हम। अपने कहि के, हमें लोग के कहि के और अपने आप सोवत है ये खर्राटा मार के दादा, कुंभकर्ण भे हैं एकदम। अय्या बड़की जीजी, आखिरी बार कहत है, उठे को तो उठा, नहीं तो जात है हमरे लोग, हाँ। अरे के हो दादा, इतना चिल्लात बाटा, भिन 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 करत बाटा। इतना नीक नींद आवत है, इतना नीक सपना आवत रहा, आज पूरा निदिया हमार खराब कर दीन दादा ई। कैसे कैसे इतना सुंदर नींद आए, इतना सुंदर सपना आए रहा, पूरा एक बार थकाई दीहिन। इतना मस्त के बेथुआ खोटत रही ना, इतना कुल बेथुआ खोट लिए रहे, ओकर पकौड़ी बनाए, पराठा बनाइन, कुल चीज बनाइन, साग सरपैता कुल बनाइन, अच्छा के बैठ के खाई जात रहे जैसे, तुरंते सपना टूट गया हमारा दादा। अय्या बड़के जीजी, हमरा ही लोग होई, हाँ, हमरा ही लोग तोहर सपना व्यर्थ करी ना। आ उठबू कि नाई बड़के जीजी हो? आ उठबू कि नाई? का भा ललका दखिनहा बहिनी, का एकदम चिल्लात हउआ? बताओ का होइए? जौन बड़के जीजी, बड़के जीजी करे हउ, आ? अय्या बड़के जीजी, तू ही तो कहत रहू बेथुआ खोटे कहूँ जाओ तो बुलाई लिहू, हाँ? आ जात है हमरे लोग बेथुआ के सगवा खोटे, तो काहे नाई चलत हउ, जगावत है तुम्हें तब से, हाँ? अच्छा ये ललका दखिनहा बहिनी, गुस्सा ना करा, ठीक है? गलती होइ गया, बहुत तेज नींद लग गया रहा। चलो अच्छा बेथुआ खोट लाई बहिनी हो, चलो, हाँ? ठीक है बड़की जीजी, जल्दी चलो, हाँ, दखिनहा बहुत तेज गुस्सान है तोहरे ऊपर। ठीक है, चलो, चलो, दादा, तुरंत चलो, हाँ। देखा तो दादा, केतना बेथुआ फरा बाटे, हाय रे मोरी मैया हो, केतना अकोरस बाटे। देखा तो ललका दखिनहा, हाँ हो हमारी जिज्जी, राम जाने भगवान जाने, सही कहा तो जिज्जी हो, केतना बेथुआ है भगवान, केतना राम जाने सही में जिज्जी। अय्या जिज्जी, एक आध गाना गौतू जिज्जी हो। हाँ हमार जिज्जी हो, गौतू कि मजा आए जिज्जी हो। हाँ, हाँ, ललका दखिनहा बिल्कुल गाइब, हम्मे तो पता बाटे, तोहर लोग बिना गवैबू तो मनबू नाई हम्मे। अब जाना तू जिज्जी तो गौतू नाई। जनपुर में लागी बजरिया, बजरिया पीवा जाया हो। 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 कि पीवा हमके लिया जीजी, जौन चलत है आजकल जमाना में। धई के कमरिया सड़िया हरियर हीच लहला राजा जी, आहि रे जगहिया दाँत है काट लेला राजा जी, आहा, वही रे जगहिया दाँत है काट लेला राजा जी।